बाटे। तै फुलगेनवा के साथे बियाह कइ लेहे? हाँ बड़की अम्मा। अरे हमरी मइया, ई दुधन का किहे रे? दुधन के शरीरे में रच्चौ लाज डेर बा कि नाई? अरे हमरी मइया, अरे फुलगेनवा, तै रच्चौ नाई सोचे, तोरे महतारी बाप के पता चले त का सोचिहीं? का कहिहीं उधन, उनका सभे के का इज्जत रहि जाए गाँव समाज में? हे बड़की अम्मा, हम कल्लू के साथे रहब। अब तोहइन हमें सभे के बचाए सकत हू, हम अपने घरे ना जाब। का कहू, अपने घरे ना जाबू? तब कहाँ जाबू बहिनी? हे बड़की अम्मा, यही बिना तो हम हियाँ आई है, हम जानते ही कि तू हमें सभे के अपने घरे रख लेबू। हे बड़की अम्मा, हम अपने घरे ना लियाए जाब, तू हमें सभे के अपने हियाँ रखिला कुछ दिन खातिर, ओकरे बाद हम कतौ बढ़िया से घर और लई लेब, तो हम फुलगेना जाए के साथे रहब। हो देखा, हो देखा, कलुआ, तै इतना बड़ा कब से होई गए रे? तै अपने महतारी के जानत है कि नाई? अरे दखिनैया हमार कपार खाई जाए, हमारे मुड़े में एको बार न रहे दे अगर उ जान पाए तो। ना, ना, ना भैया, हम अपने घर में तो तोहई सभे के नाई रख सकित। जा, जा तू, जा, जा तू सब यहाँ से। हे बड़की अम्मा, ऐसे मत कहा, ऐसे मत कहा। हम सबे कहाँ जाबे? यहीं रहब तोहरे हियाँ। हाँ बड़की अम्मा, हमें सबे के अपने हियाँ रखिला। पता चला आज हम तोहई सबे के पनाह दे दे, काल के कौनो बात भई, पुलिस केस भवा, हमहिन फंसब ना। गाँव समाज के मनई यही कही कि ये बड़की महतरिया सिखाएस पढ़ाएस। नाही बेटवा नाही, ई काम तो हम कभऊ न करब। हे बड़की अम्मा, पुलिस कचहरी चाहे जवन होई, हम कभऊ न मुकरब। हम खुद कहब कि हम कल्लू के साथे बियाह किहे है, हम अपने मर्जी से आई यही। ना ना बिटिया ना ना, हम जानी था, ऐसन ऐसन बहुत कांड देखे यही। पुलिस दरोगा के सामने अच्छे अच्छे खटिया खड़ी होई जात है। और कल्लू तई, तोरे कुछ समझ में ना आई, तै केथा बिदा बियाह किहे है, वो भाग के? तै बताए होते त एकरे महतारी बाप से बात किहा जात, शादी बियाह के बाद चर्चा होत, अगर मनतेन त कई जात, नाही त नाही। अरे बड़की अम्मा, हम सोचे कि तू कब तक अकेले खाना पीना करबू, तोहरो उमर होत बाटे ना, अब आज न बियाह करब हम त कहिया करब? हमरे बारे में त केहू के फिकर है नाई बाटे, त का करी, हम अपने बियाह कइ लेहे। अब तोहार उमर देख के हम बियाह किहे है। हम जानित है कि बड़की अम्मा तोहे बहुत तकलीफ होता खाना पीना बनवे में, कुल काम धाम करे में। यही बिना बियाह कइ के लियाए यही। अब फुलगेना तोहे खूब बढ़िया बढ़िया खाना बनाई, खियाए पियाए, माजे धोए, कुल काम धाम करे। हाँ बड़की अम्मा, हम कुल काम करब, तोहार खूब सेवा टहल करब, बनाउब, खियाउब, माजब, धोब, कुल काम करब। खाली हमका सबे के हियाँ रखिला बड़की अम्मा, प्लीज हमका सबे के हियाँ रखिला। अरे कल्लू बेटवा, तू कहिए से हमारे तनी फिकर करे लागा? हमरे खातिर तू बियाह कइ लिहा है? अरे बड़की अम्मा, अब का बताई, अब यही मुहारे खड़े रखबू कि घरे में बुलौबू? अरे हमरी मैया, काल के एकर महतारी आए, गांव समाज में का इज्जत रहि जाए भगवान, हम त कुछ समझिन नाई पावत ही। अरे मोरी मैया, अब का करी हम, का करी, कहाँ मुँह देखाई? अच्छा ठीक है, एक काम करी थे, फुलगेना, तै आओ हमरे घरे रहो, ओकरे बाद कल्लू तै जा अपने घरे। फुलगेना, तोर मम्मी कहाँ बाटे? बड़की अम्मा, हमार अम्मी गई बाटे मामा खिया, भियान परहुँ ले आए। अच्छा ठीक है, ई बात है तो ठीक बाटे। फुलगेना, तू आवा हमरे घरे रहा, आज रात भर रहा, ओकरे बाद तोहार महतारी बाप अइहीं त भियान हम बतियाब। कहब भैया, हाथ गोड़ जोड़ब, कहब गांव समाज के बात आहै, आपस के बात आहै, बियाह शादी कराई द, मुनी ढकी परी रहे। कल्लू बेटवा, तू जा, तू जा अपने घरे। अब हम इनके महतारी बाप से बतियाई लेब, फिर जवन बात होए, जैसे कहत जाई उहे काम होए। तू सभे एम्मे ज्यादा हड़गेवन जिन डावत जाया बेटवा, नाही त काल के बहुत बड़ी परेशानी होइ जाए बेटवा। बड़का बप्पा कहाँ हैं? बड़की अम्मा, बड़का बप्पा के बुलावा ता, बड़का बप्पा कुछ राय सलाह दें। ये झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो। का झिनकू के अम्मा? ओ तेरी, ई का है कल्लू बेटवा? बड़का बप्पा, हम बियाह कइ लेहे। ससुर, उ त हमहू देखत ही तू बियाह कइ लिहा। न बाजा, न गाजा, न ढोल, न बारात, ऐसे अकेले गया बियाह कइ लिहा। ए, धूमधाम से बियाह शादी होत त कम से कम दुई दिना पूड़ी खाए के नेवता त मिलत। जा, मार लीप दिहा ससुर नहीं त। हियाँ आए के तोहे एकर डांटे चाहे बोले चाहे त तू हियाँ पूड़ी के चक्कर में पड़ा है। केसत के मनई है तू? अरे लड़का गवा भाग के बियाह कइ लेहेस, गांव समाज में हमार से एक नाक कटाए देहेस और तू पूड़ी के पीछे पड़ा है। जा, बाप दादा जिंदगी भर इहे करत चला गन और तोहरे कमी रही। अरे, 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 काहे नाराज होत हो? हमार ऊ मतलब नाई रहा। कहो कल्लू बेटवा, ई कुल का किहा तू? मने तोहे रच्चौ ध्यान नाई आई तोहरे माई बप्पा के? तोहरे बड़का बप्पा के गांव समाज में कुछ इज्जत है। सब का कहीं, बड़का बप्पा के साथे रहि के इहे कुल करइ सिखा हन, ससुर नहीं त। अरे बड़का बप्पा, हमरो उमर समय होइ गई रही, सोचे कि सब आपन घर दुआर बसावत हन, हमहू आपन घर बसाई लेई, दुई चार ठी हमरो लड़िका बच्चा होई। बड़की अम्मा के परेशानी होत रही खाना पीना बनवे में, हम कहे कि चली बियाह कइन लेई, कम से कम वही बहाने बड़की अम्मा के रच के सेवा होइ जाए, हमार मेहरारू आए बड़की अम्मा के खाना पीना बनाए। अरे त गाँव भरे में कुल तोका इहे लड़की मिली रही फुलगेनवा? तई बताए होते, तोर अच्छे से बियाह कइ जात, लड़की हेर जात तोहे निक्के। ससुर हियाँ जे जे बियाह केहे बाटे, उ पछतात बाटे। सोचत है कि हम बियाह काहे केहे। मेहरारू साल 6 महीना पे अगर एक दाईं नैहरे चली जात है, त मनई खुशी के मारे पार्टी करत है, जशन मनावत है। तू वह गया भाग के बियाह कइ लिहा। अरे रच्चौ समझ बा कि नाई तोहरे? अरे बड़का बप्पा, ई कुल तोहार मानसिकता बा, हमार नाई। अच्छा, त इही कुल के मारे तू खुशी होइ जात है जब हम नैहरे जाइत है त? अरे रे, पागल हो का? हम ओसी मजाक करत ही कि ओसी हम डांटत ही, डपटत ही, जौने ओकरे रच के सद्बुद्धि होई। अच्छा, रहि जाता, हम गांव समाज में पहिले फोन लगाए के देखी, ललकी के लगे चलते ही फोन लगावे, देखी का खबर है, का चलत बा, का नाई। ओकरे बाद हम बतावत ही का करे बा, का नाई। हेलो, हाँ ललकी, और का हाल बा? अरे जिज्जी, हाल त जिन पूछा। का चलत है अपने गांव देश में, कुछ पता चलत बा कि नाई तोहई? अरे का भय? अरे सुनाई सुनो, मार सुबेरे से हल्ला मची बाटे कि कलुआ फुलगेनवा के लइके भाग गवा। अरे जिज्जी, अरे जिज्जी, केवरहा, उतरहा, फतनहा, दखिनहा, सब आपस में फुसुर फुसुर मचाए अहिन। कलुआ फुलगेनवा के लइके भाग गवा, कलुआ फुलगेनवा के लइके भाग गवा। अरे मनई आजकल बजारो घूमे टहरे जात बाटे ना, तो बतियाव खातिर ऑटो रिक्शा नाई बुक करत बाटे। उ त सब सोचत हन कि बतियाई काव काव मिल जाए कि केतना बतियाए डारी हम। इतनी इतनी हाल खबर बुरा चलत बा अपने गांव समाज में। अच्छा चला ठीक है ललका बहिन, हम बाद में तोहसे बतलाइत है। चला रखत ही। हाँ हमारे जिज्जी, जौने बात के डर रहा उहई भवा। गांव देश में मार हल्ला होइ गवा बाटे, कलुआ लइके भाग गवा फुलगेनवा के। अब का होए दादा, तोर महतारी भियाने पुलिस के लइके आए हमरे दुआरे। अब हम का करब, हमरे तो कुछ समझ ही नाई आवत बा। अच्छा कलुआ, एक काम कर, तै जा अपने घरे, फुलगेनवा चल तै घरे में चल, ओकरे बाद हम तोरे महतारी से बतियाब, कहा ठंडे दिमाग से रच के सोच बूझ ले, ओकरे बाद फिर जवन होए तब देखा जाए। ठीक बा बड़की अम्मा, लेकिन हम फुलगेना के ना छोड़ब, हम फुलगेना के साथे रहब। हाँ बड़की अम्मा, हमहू कल्लू के साथ कबहू ना छोड़ब, हम कल्लू के साथे रहब, चाहे दुनिया एहर के वहर होइ जाए, लेकिन हम कल्लू के साथ ना छोड़ब त ना छोड़ब। ऊ त देखाए बिटिया, एक दिन देखाए, घबरा जिन। बड़की अम्मा, सूरज पूरब से पश्चिम उगई शुरू कई सकत है, लेकिन फुलगेना के ई वचन है, कल्लू के साथ कभौ न छोड़ही। ठीक है, देख लेत ही हऊ।